कंजूस सेठ रहेन है, सेठनिया मर गई बाटे है। केहू पैसा वैसा देते नाहीं, चलते हैं आज इनसे पैसा ऐंठब हम। सेठ हो। का? सेठाइन मर गई ना, हम बहुत रोवत बाटे, बहुत ज्यादा, दिन रतिया रोवत ही है। का उनका बदे रोवत है? हमार मेहरारू, तू का रोवत है? अरे, हम उनका चाहत रहे, उनसे लव करत रहे, प्यार करत रहे हैं, हम उनके बिना रहि न पाउब, हम मर जाबै। ले चला, हमें उनके साथे फूँक दो उनके चिता पे। यार पगला ना, नात बात आवे वाला सब अइहीं, काउ कहिहीं? अरे कुछ भी कहे, हमें फूँका बस, हम कुछ ना जानित, नाहीं तो हम अब्बे ही अपन प्राण त्याग देबे ही। यार हमार मूड खराब वैसे ही बाटे, सेठाइन खतम होइ गई, नात बात कुल आवत हन, काहे जिद्दियान है? देखा सेठ, या तो हमें सेठाइन साथे फूँका, नाहीं तो हमें 1 लाख रुपया दा, बस, नाहीं तो हम जर जाबै। चल, नाहीं तो हमें चिता पे जलावा बस। यार बड़ा बेइज्जती वाला काम कीने है। ला 1 लाख लेके जा तू, पिंड छोड़ा, ला। ठीक, जात ही। बैगन। जमा रामू रहन, हमसे लेके रहन 1 लाख रुपये ना, उनकर मेहरारू आज मरी, चलते ही उनसे हम पैसा ऐंठब। का हमका मजाक समझेन का? का हो रामू? हाँ सेठ जी। तोहार मेहरारू मर गई यार, हमका इतना दुख, इतना दुख बा ना, जान हमसे रहि ना जात बा। केथा बिना तोहार तो मेहरारू हमार मरी बाटे। हम तोहरे मेहरारू बहुत प्रेम करते, इतना प्रेम करत रहे ना, हमसे रहे ना जात बा। हमका अइसन करा ना, उन्हीं के साथे फूँक दे, हम जर जाई। हाँ, तू एकदम सही कहत है। जब वो मरत रहिन ना, हमसे कहत रहिन, कहाँ एक कंजूस रहेन है, उनसे हम बहुत प्यार करत रहे हैं। सही कहत है, एक काम कर, चल तोका फूँक दे। बेटवा, बेटवा कहाँ आत गए? चल इनका फूँक दे। नाही, हम मजाक करत रहे हैं। न फुकवाउबा? नाही, मजाक करत रहे, हमें फूँका ना। देखा, अब हमें 2 लाख रुपये दा, ना तोका हम फूँकब पक्का। तू यार गजब में फँसाए है। पैसा दे ना, चला फूँकी और का। ला तू पैसा ला, हम भागी तो हमें फूँक देबा जिंदा ही। पैसवा हम धरे ही। ला। ठीक बा, जा, ना फूँक।